केहू कहीं भरबई नाहीं केहे। अब आज तू आई बाटू तब तो चलत हई चलावई। लगवा दी। देखत ह, तुरान जात बा रे मोरी माई, जवन दर्रा फाट बा। कैसे करी अब? केतना दर्रा फाट बा, हे देखी लो भगवान, केतना दर्रा फाट बा। चली देखी बाबू बाटेन, बाबू वाली मशीनिया चलवाई देई। बाबू मशीनिया देखात हन कि नाहीं? कहत रहे उनका नदी गाड़ी धान जिन लगा, के भरे के सींचे। इतना दर्रा फाट बा कुल धाने में। आइन मशीनिया पे। बाबू, ए बाबू, अरे इतना बोलावत है बाबू, सुनता ही नाहीं है। बाबू, बाबू, इतना बोलावत है, सुनत नाहीं है। का है बच्चे? अरे धनवा हमार भराई के रहा, तोहार मशीनिया सही बे? हाँ, हाँ, हाँ। अरे हमरे धनवा में बहुत दर्रा फाट। का काम बा बच्ची? बाबू, धनवा तोका हरकत रहे लगावे के ना। हाँ, हाँ, हाँ। लेकिन माना नाहीं, लगवाई दी है। तब का भा लगवाए तब? तोहार मशीने नाहीं सही बे। मशीन सही बे। कौन? मशीनिया तोहार सही बे। त ई के कहत रहा? आए सुने तक बाबू के मशीन बिगड़ी बे। दत, अब आई हमार मशीन हाफ ही हंडी लेत है। तब तो बस धुआं तनिको ना फेंकत। लेकिन हरकत रहे तो ओकर धान जिन लगावत ना, घाम होत, जवन जवन दर्रा फाट बा की। का भे? इतना इतना दर्रा फाट बा धान में। तोरे में? हाँ। तोरे खेतवा में? हाँ, हाँ। दर्रा फाट बा? हाँ। चल भर देई ना। तो मशीन तोहार सही बा, भर देबा? हाँ, मशीन हमार सही बाटे। मशीन सही बाटे। अरे मशीन की बात करते हैं तो का गोड़वा से खुरिया रहता बुढ़ऊ? का है बोला थी रे, तोरे लाज शरम ना लगता है। हम ये ह्यूमन का बतावत है। अरे तो आज खसकात आवत है गोड़वा ही। अरे वैसे बैठा रहे, सरग होए गोड़ है, गोड़ के है का है? गोड़ है। का गुस्सा नहीं रे। अब वो तो बाटे नाई। हाँ। हम कहे जाए देखी बाबू के मशीनिया सही होई, भरवाई लिए। तो नाई बाटे, का चिंता करते, हम तो हंडिल मार देब ना। मार लेत हंडिलवा? हाँ। अरे हम कहे यही उमर का हम ना चलाई पावत है। नाही, नाही, अब भाई इतना, अरे हंडिल न मार पाउबे। अच्छा चला, अब मारत हंडिलवा उठा। चला आवा। अरे मोरी माई। उठा सकती है ये ना, हंडिल मारबा का? अरे बताओ। चला बाबू। चल, चला ताई। ए या। ए देख बच्ची। का? ना, तई हमार तई हे पकड़ तो। अरे का रे? तोहें तो कहत है ला पकड़ा, का पकड़ा? हे गोजिया कहत है कि ये का कहत है तब? ई खड़ा कर। तोरे ना। अब देख ताई, हाँ। हम कैसे हैंडल मारत ही। हाँ, हैं? हाँ, हाँ, बतावा ताई। तोहका हैंडल मारे में परेशानी लागत बा, उमर देख के ये कुल हैंडल लागे। हैं? या। ऐसन हैंडल मारक जाही, 5 मिनट में हो जाए खेत। 5 मिनट ना, एकदम फुल कइ दे कि बतावत जवन दर्रा फाड़ में मुन जाए। अरे पहिले वही दर्रवन पनिये जाए। हंडिलवा देख बाव हरिये कतऊ। ए धरे है, ला, ला, ला हंडिलवा, ला। मारा जल्दी। ऐसे घुमावा। तई हमार उहे खड़ा कर तो। का? अरे उहे पंपुइया। जवन। अच्छा, चला, चला, हाँ। खड़ा करे। ए, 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 हाँ, ए, हाँ, एकदम खड़ा कर। एकदम और करा, एकदम, हाँ, हाँ। जा। हाँ, हाँ। ठीक बा? बस, बस, होई। होई गई? हाँ, चला, होई चला। खड़ा ना? हाँ, चला। ए, ए, चलावत है अब। चल। तई हमार वाला होई गिराव तो। हाँ, हाँ, गिराए तो। ए, देख। इतना बनाए दे बाबू। अबे कुल बनवाए, कुल रिंग पिस्टन नवा लगा बाटे ने, काहे के धुआं दे? अरे पहिलवा जवन धुआं दे कि एकदम मड़ैया ना करिया हो जा, कुछ आँखी के सामने दिखाता ही नहीं रहा। चक्का डोलता ही नाइन बुढ़ऊ। अरे, अबे गरमावत ही रे। हमारी कब से गरमावत है? कई दिन खड़ा बाटे है वैसे ही। कई दिन खड़ा बा, चलावा। हाँ, केहू कहीं भरबई नाहीं केहे। अब आज तू आई बाटू तब तो चलत है चलावई। चलावा, चलावा। चलावत है। अब देखा स्टार्ट होए। ए, या। आई ताई ना, ए बच्चे। का? हाय त हुआ है, हंडिलवा धइ के ना निकार देता। तब कहा था कि बहुत मशीन चला, तोहार मशीने नाहीं सही बे, हाँ। अरे, ई खड़ुआ इंजन है, खड़ुआ इंजन। पट्ट इंजन ज्यादा चलाए है, 10 हाथ पावर वाला। ई का देखत ही ताई? पट्ट इंजन चलाई थे। पट इंजन चलाए, तब एक का लगवाए लिए खड़ा इंजन, पटई लगवाए होते। अरे, अब आउ बेच देहे से का करी, पट्ट इंजनवा वाला ना बहुत निक रहा, एक्कै दाईं मार देई ने। अब देख, मारे के पानी बोझ दे, 5 मिनट में तोहार कुल एकदम ने दर्रा फर्रा कुल बह जाता है पूरा। तमार धनवन होई पाए का, तोहन मशीन ही नाहीं सही। नहीं, जा देखा पहिले तो। धनवा काहे ना होए? ए बच्ची रे। का? चल, हमारी जान त पट्टवा जौन बना, हाँ। फिरियवा भाग बाटे है। हाँ। उहई हिल के जात है ने। अच्छा। एपर कह देबे तब लपस स्टार्ट हो जाए। हम चले के परे? अब चली देखी, पहले जोर लगाई देखी, अगर हमसे हो जाता तो और का मनी आराम जाए काम बाटे। हाँ? चलत ही हम देखई। बताए जैसे होए, डंडा दे। हाँ, हाँ, हाँ। फिरियवा भागई होए तबई सरवा स्टार्ट ना भई, और तो आधा ही हैंडिले में तो एकदम स्टार्ट हो जात रहा। ओ, देखा त हुआ, का? तबई तो स्टार्ट ही ना होत रहा। का भा बाबू? हम अरे पट्टवा जवन ओह पर रहा कि ना, हाँ। फिरियवा भाग आई बाटे, ई ओह पर रहा चाहे ना। तब कैसे एक होए? काम कर तू ना, का? हिल जा तू रच के। का बाबू पगलान हा, हमका हिलावत हा। अरे का पगलान है रे, के बनवा देबू लटिया के, त कवन है पगलान है का? हम कब हम लूज फास करे यही, जवन लियावत हा हमका। तू चला, लिया। जात ही, ला पकड़ा। का? पकड़ा। डंडा तोहार बहुत मोट बाबू। अरे, ना मोट रहा तो टूट जाए। टेढ़ हो जात, डोलता चाहिए। ला, डंडवा से करा। ए या, होई गया के? बाबू। ए या, होई गया। हला, डंडवा से करा। ए ननकी। का? अरे ताई लटिया जाते तो जल्दी हो जाता, रच के ताई चली आते ना। इतना गहिर कैसे हो लिया? अरे भाई, बहुत गहिरे हिले के बाटे, आवा। कौनी ओर खड़ी हो जगह हम। ए या, और हरी चली या। चला। हाँ, चल, ठीक। गिरीस, गिरीस उरीस नाहीं देता का अरे बाबू? भाई, गिरीस भरे है। टाइट बा तोहार बाबू। तै तो कहत रहे कि देख स्टार्ट है पाइपा ऊपर, टाइट बा कि नहीं? हाँ, टाइट। हाँ, तब बस, अब हो गई। हो गई। हाँ। आवा चली। कहाँ चली? का ये से करता है बाबू? नीचवा रच के बैठ जा। अच्छा, बैठ। मशीनिया का रच के निचवा हथवा नाव। कौन मशीन कहता है? अरे, यही पंखवा वाली, पट्टवा जो फ्री बाटे, वो पर कइ दे रच के बस। होई गई, होई गई, बस। होई गई? चढ़ी गयो ऊपरी रे, अटरिया पे हाय, अटरिया पे हाय, अटरिया पे लौटन कबूतर रे। पंछी दीवाना पाए जहाँ दाना, आए वहीं मुड़ मुड़ के। अटरिया पे हाय, अटरिया पे लौटन कबूतर रे। बाबू, तू तो गाई लेत है। बहुत तेज, पहले ही हम करता ही रहे। अच्छा। हाँ। बाबू, तोर गिरिसिया कुल निकरी जात है यार। उहे ताजा भराए रहे न। या कुल हमरे हाँ, तबे कुल निकर गए। जवन कहा तारा रच के डाल। उहे मशीनिया में अंगुरिया न गिरिस तो लागई बाटे हमन। कुल हाथ में लग गए यार। पोंछ ले, हवा कपड़ा बा, पोंछ ले। पोंछ ले। साफ हो गई ना? चला, निकर।